सरऊ हमार जौन बाटेन, सारी जिम्मेदारी हमहिन के दइ दई हैं। अब कितना जल्दी जल्दी काम करी कि काम खतम होइ जाए। बताओ, वो ऑफिस में काम करी, घरे आई, घरहू पे काम करी, तनिको देरी छुट्टी ना पाई कि अपने जानू से तनिक बतलाई लेई हम। हे जी, सुनत बाटा? ले चाय लाई, पी लिया, तो काम वाम करा। हे भगवान, जौन मनसेधू हमका मिल गा बाटे, चाहे जितना कहत रहबे, लेकिन हमरे के तनिको ध्यान ही नहीं देत है। बतावा, इतना काम परा बाटे, और कब से हम कैसे ले खड़ी रही चाय? हे जी, कब से तोको कहत बाटे, ले चाय लाई, पी लिया, कब ऐसे खड़ी रहबे? वो काम है कि बस चाय ना अकेल दे के काम है? अरे तो के कहत है तू खड़ी रहा, धई दिया ये मेजिया पे चहिया, जा अपन काम करा। अच्छा ठीक है, धई दे दही मेजिया पे चहिया, पी ले हा। अरे तो अब का खड़ी बाटू, अब तो चहिया दई दे बाटू, जा अपन काम करा, हमहू अपन काम करी। हाँ तो जा बे, काम आर इतना ऐंठे बाटे। अरे जा गाड़ू माटी दिया उन्होंने, चाहे जितना प्यार से इनसे बोला, जब देखा तब ऐंठते रहती कीड़ा ये। अब बतावा, ई सबका मनसेधू बाटेन, इतना अपने मेहरारू क मयात ही, लेकिन हमार जब से इनके साथे बियाह भवा, हमार तो करमवे फूटी के बाटे। प्यार से हाई जगह को बोला इनका दिन कहा, देख के हमेशा हमका जरत रहत ही, न जानी काहे बरे। बतावा बहनी, बूढ़ा हमारा जौन बाटे, कहिया खूब सजी बजी रहवा करा, सबकी नाहीं। तबे तोहार मनसेधू तोहका कैसे चिते। बतावा, इनके ताई हम कितना सजी बजी मेहनत करे, लेकिन हैया गाड़ू एको दान ना उठाए के मूड़ी हमरे के मुँह लखेन कि हाँ, नीक लागत या कि नाहीं। देखी तो के के फोन आवत बाटे। हेलो। आ के के फोन आए बाटे जौन मार बतला में जुटा बाटे। खड़ी होके सुनी तो। हाँ जानू, का करत बाटे? अरे कुछ करत नाहीं बाटे, ऑफिस के काम करत रहे, तनी के काम रहने। आजकल बहुत बिजी बाटे, तोका हमार याद ना आवत। एक तो मैं फोन नहीं करते कि फोन कर दे, हम फोन न करे तो फोन न करते, न बतलावे करता हमसे। अरे जानू, ऐसन बात नाहीं बाटे, हम कुछ काम करत रहे, ई खातिर फोन नाहीं करे। अच्छा बस करा, हम जाने हमका नहीं आता नहीं, ई खातिर तो फोन नहीं करता हमरा लगे। अरे जानू, कौनो काम से करे रहू फोनवा कि वैसन करे रहू बतलाइन बरे? अरे जानू, जनते है बहुत गर्मी पड़त बाटे, तोका कब से कहत बाटे हमरे कमरा में एसी लगवा दिया, गर्मी के मारे हमरा नींद ना आवत बाटे। अरे जानू, आज कौनो तरह एडजस्ट करा, काल सुबेरे हम तोरे कमरा में एसी लगवाए देबै। हे जी, ले सासू अम्मा समोसा बनाए रही ही, खाए लिया। कहे हमरे बेटा के बहुत पसंद बा समोसा, ले जा दे आवा, तो लेके आए ही, ले खाए लिया। धर दिया ही मेजिया पा, खाए लिया वहीं। अरे जानू, तू तो कहता हमारे में मन में जाना बना गए, हम तोसे प्यार करते, ऐसे ना प्यार करेंगे। तू तो ऐसे बहुत प्यार से बोलत बाटे कि धर दिया हम खाए ले, लगता है तू बदल गया बाटे। अरे जानू, इससे कौनो बात ना आई बाटे, तू जानती नहीं है कि हम तोसे कितना प्यार करी थे। अरे जानू, सही सही बतावा तू, हमका धोखा तो ना देत बाटे? अरे हमार जानू, तोका हम इतना मयाइत है, तो तोका काहे बरे धोखा देबै? अच्छा जानू, जब हमका इतना मया था ना, यही लगता है अपन मेहरारू को बिगड़ा, तब हमारा विश्वास होए। ए जी, तोका कब चाय दे के गए हवे, चाहियो ना पिया? अब बताओ, ऐसन धरी बाटे, ले सासू अम्मा समोसा तले रही, समोसा कहीं ले जा दे आवा, समोसा लेके आई, ले खाई लिया। आ के के फोनवा आए बाटे, कब से मार बतलात बाटे, हाँ सास के। अरे कलूटा, देखो, तोसी का मतलब बा के के फोन आए बा, के का ना आया, केसी हम बतलात है, केसी ना आए। तोसी का मतलब है, तोको काहे बताई देई? का खड़ी बाटू? समोसा दे यारू, समोसा धई दिया, जा यहाँ से। आई यहाँ बहुत दिखा रहे, इनका बता दी केसी बतलात है, केसी नहीं बतलात बाटे। ए जी, काहे इतना बिगड़त बाटे? कुछ दिन तो वही केसी बतलात बाटे। हमरे ऑफिस से फोन आए बाटे, हमरे ऑफिस में सब हमरे साथ काम करत ही, उन्हें सबके वही फोन करे हैं, और के फोन करे? का करी, अबे जागत बाई, सोचत है सोई जात त चुप्पे चुप्पे जाइत, जानू से अपने बतलाइत। देखी, सोई के जागत बाटे। बतावा, हम सोई जाइत है, ए पता नहीं रात में कहाँ जात ही रोज उठ के, हम जानी नहीं पाइत। आज हम सोवे के नाटक करब, सोउब ना, देखी ते कहाँ जात है। और देखी तो सोई गई, जागत ही बा। सोई तो गया है, एक दाईं जगाए के देखी तो, नहीं का पता सोवे के नाटक करत हो, जागत होए। मलकिन, ये मलकिन, मलकिन, सोई गई कलूटो, भले सोई गई, हमारा काम आसान हो गया। अब हमें उठ के चल देई, एक दो तीन हो जाई यहाँ से। अब जात बाटे, कहता चुप्पे से बैठ के अपने जानू से बतलाए। अरे बहनी, अरे, हम सोई जाई थे, ये पता नहीं कहाँ उठ के चला जात ही। अब आज हम सोवे के नाटक करत रहे, लेकिन हम सोवत ना रहे, हम देखत रहे, देखी थे कहाँ उठ के जात ही। आज इनके हम पीछा करब। जाए के पहले एक दाईं पीछे मुड़ के देखी त जागत त ना आइबे। सोवत यहाँ कलूटो, हम सोचे जागत ना होए, ये खातिर सोचे एक दाईं पीछे मुड़ के देख ली तो जाई। जा, आज तोहर हम पीछा करब, चाहे जैसे न करब, देखब आज तू कहाँ जात है। जाई आराम आराम से, नहीं कलूटी जाग जाए। आ हमारे जानू लखत ही होइहैं हमरे फोन का, जाई जल्दी बतला ली तो आई सोई। घर से ढेर दूर चला आई बाटे, अब हियाँ के आवत जात बाटे। चलता ये का कहती महुआ पेड़वा तीरा बैठ के अपने जानू से बतला ले। हेलो, हाँ जानू, कहत ही जानू, एसिया लगवाए दिन, आज नींद बढ़िया आ रही कि नहीं? हाँ जानू, जौन एसिया लगवाए हैं, बहुत बढ़िया बाटे, इतनी ठंडी ठंडी हवा देत रही कि आज हम बहुत बढ़िया सोए हैं। अरे जानू, कमात केकरे बरे ही? तोहरे बरे तो कमात ही। का करे कलूटी बरे कमात बाटे? सब तोहरे तो बाटे। अरे तो जानू, कब से कहत बाटे कि हमसे बियाह कर लिया, कलूटी को बहिया दिया, बहियावत नाहीं बाटे। अब देखात तो नाहीं बाटेन, आएन तो ही हूँ, इतना जल्दी कहाँ गायब होइ गएन? अरे तो जानू, कैसे ना बहियाए देई? अम्मा हमार जौन यहाँ है, अम्मा हमारे जब भी रहिए तब बहियावे तो नवई देइहैं हमका। आ जाई और अगवा देखी तो, कहिया और अगवा गा हो। अरे तो जानू, कौनो न कौनो बहाना निकाला अपने मेहरारू के अपने घरे से, तबे तो हमरे साथे बियाह करबा। यही पेड़वा के तीरा में केहू फुसफुसात तो बाटे, चुप्पे चुप्पे जाई देखी तो। अरे जानू, अब तोहरे बगैर हमका अच्छा नाहीं लागत बा हियाँ। अब ये मन कहत बा हम तोहरे साथे साथे रही। अरे जानू, हमरो ए कलूटी के साथे ना रहे के मन कहत है, ये मन कहत है तोहरन साथे रही हमेशा, लेकिन का करी, बहुत मजबूरी है हमार। अरे माई हो, अरे मोरी दादा हो, ये दूसरे लड़की से बतलात ही आया 12 बजे रात में। तबही तो हम कही ये कहाँ रतिया में जाती रोज 12 बजे। आज इनके पीछा करे तब हम जान पाए। तबही तो हमका कहिए कलूटी कलूटी, तबही तो हमरे केम तिनको लखबई ना करते ने। अच्छा ठीक है जानू, अब बहुत देर होत बाटे, अब रखत बाटे, जा सोई जा। ठीक है जानू, अच्छा रखत बाटे, एक चुम्मा दे दिया। अच्छा ठीक है जानू, ले। ए जी, कैसी है बतलात बाटे? कौन ये भतार काटी बतलाती बाटे तोसी? चुम्मा मांगती बाटे, हैं? जल्दी बतावा हमका, कौन ये भतार काटी बतलाती है? अपन पेट भतार खाए। कौन रही उ रंडी, जौन तोसी आया आधी रात की बतलाता बाटे? ई लगते अब हमका बताई दिया कौन ये भतार काटी। अच्छा, तो तू कलूटो हमारा पीछा करत रहू, कहाँ जाती, कहाँ नहीं। अब तू का सोचे हा? तू ही अकेल होशियार बाटे, हम सोवत ना रहे, हमहू देखत रहे रोज उठ के 12 बजे रतिया कहाँ जात ही। ई खातिर हमहू सोवे का नाटक करत रहे। हम कहे देखी ते आज इनके पीछे पीछे जाब, देखी ते कहाँ जात ही। कौन रही उ भतार काटी? कौन रही उ रंडी बतावा? ई लगते बतावा ना, जाते सासू अम्मा से बताउब। हाय जगाड़ू, तबे तो हम कही ये कहाँ मार बिजी रहत ही। अही लगते न बताई दिया कौन भतार काटी से बतलात रहा है। नहीं ठीक होए ना का जान ले हा। तू कलूटो, ऐसा ना मनबू। लागत है तोका हम दो चार लात देब, तबे मनबू तू। रुका तो तोका बतावत बाटे हम। लिया कलूटो, जौने का भूखी रहू, ले लिया उ है। अब धरा लेहना। अरे भगवती गाड़ू, हाय जा गाड़ू नहीं के, मारा, मारा, ये फोड़ डाले दोनों गाड़ू। कलूटो ने के, और पूछबू कैसे बतलात रहे? जैसे मन मन गए वैसे बतलावे, का करबू तू? तोका हम अपने घर में रहे दिए बना। बतावा तू हमारे पीछे करती बाटू। अब तोका हमारे घर में रहे की जरूरत नहीं बा। तोहर जहाँ मन करे तहाँ जा। अरे हैया गाड़ू, कहाँ जाई हम? अरे कलूटो, जहाँ मन कहे तहाँ जा, लेकिन हमारे घर में रहे की जरूरत नहीं बा तोका। अरे मोरी माई हो, छोड़ दिया हमका हैया गाड़ू नहीं के। जौने से बतलात रहे जाऊ, एक लइया रहा हैया गाड़ू, हम जात बाटे तोरे घरे से। कलूटो नहीं के, जैसे बतलात रहे लेके रहबे करबे। जा जहाँ जात हवा, आज के बाद हमरे घरे जिन आऊ। हे भगवान, अब हम का करी, कहाँ जाई? हमार नैहरन तो केहू ना आए कि नैहरन चली जाई। अरे बहनी, हमार पति देव जौन है, हमका मनबई जाना बनाए करते। दूसरे लड़की से फंसा बाटे, वही से बतलात रहती सारी सारी रात। जानू बहनी, उहे एक दिन रात में पीछा करे तो जान पाए है, तो ये बारे हमका मारे ने। कहीं जा भाग जा हमरे घरे से। बतावा बहनी हरे, कहाँ जाई अब हम? ई मन कहत बा, ई नदी में कूद के अपन जान दे दी। कितना मस्त मौसम है हियाँ, पानी वहाँ है, पेड़ पाला है, हियाँ घूमे में बहुत मजा आए। झिनकू के पप्पा, ए झिनकू के पप्पा, हियाँ आ देखा कितना बढ़िया मौसम बा, ये पानी वानी भरा बाटे। हाँ मलकिन, बहुत बढ़िया मौसम है यहाँ घूमे उमे लाए। अरे झिनकू के पप्पा, चला एक आध सेल्फी खींचा जाए यहीं। अरे मलकिन, काहे नाही, रुका खींचत बाटे। अरे झिनकू के पप्पा, कितना बढ़िया सेल्फी आवत बाटे। अरे मलकिन, अब सेल्फी उल्फी बहुत होई गे, चला और अगवा देखा घूमी आवा जाए। अरे भगवान, मरे के सिवा कौनो रास्ता ना बा हमरे। हाँ? अरे झिनकू के पप्पा, देखा था, वो मेहररुआ नदिया में कूदे जाती बाटे, जल्दी बचावा एका। हाँ मलकिन, चला बचावा जाए। हाँ, अरे बहनी, नदिया में कूद के काहे अपन जान देती बाटू? अरे दीदी, हमका बचावा जिन, हमका मरी जाए दिया। हाँ, अरे बहनी, ऐसे कैसे मर जाए देई? आ, कुछ तो भा होई तोरे घर में, तबे तो मरे आई है। बताबू, तबे तो जानब हम। अरे दीदी, का बताई तोसे, हमार पति देव जौन बाटेन, वो दूसरे लड़की से फंसा बाटेन। आ रात में उठ उठ के जाके बतलात रहेन 12-12 बजे बा। एक दिन उनके पीछा करे तो जान पाए है दूसरे से बतलात है, तो वही बोले तो हमका मारे न बहुत, कहेन जा भाग जा हमरे घर से। अरे बहनी, अरे गलती वो करे है तो तू काहे मारे जाती बाटू? गलती के सजा उन्हीं को मिले के चाहिए, तोका काहे मिलत बाटे? हम जैसन जैसन कहले बाटे, वैसन वैसन करा, जब हमका अपन बड़कई बहन अब माने यहाँ तो। अरे दीदी, ठीक है, तो जौन जौन कहबो उहे हम करबै। अरे बहनी, रोवा जिन, तू हमका लिया के दीदी, चला। जानू हमार हमका कितना मया थी, हमरे ताई अपन मेहरारू बहियाई देहन। रुका भतार काटे, तोका अपने पति देव आगे हम कौराई दी। अरे, छोड़ दे हमार गोड़वा, के हो निकटिया, छोड़ दे हमार गोड़वा। छोड़ दी तोका भतार काटा, और अब हमरे पति देव लगे तू सोवे। बतावा, हमका भगा के तू आई यहाँ रहे, तोका हम रहवाई दी तो भतार काटा। जिज्जी, ए जिज्जी, या घेरा के ला, यही दौरी आवा। बोल भतार काटी, बोल। अबे, अबे, हमरे घरे, हमरे मन से बतलावे रे। बोल, बोल भतार काटी है के? इतना आसानी से जी छोड़ा इनका बहिनी, इनका और कूटा। दोबारा तोरे मन से के ऊपर नजर उठाइए ना लखाए भतार काटा। भतार काटा नहीं के, बतलाबू हमरे मन से से? बोला, अबे बतलाबू? अरे भाभी छोड़ दिया, अब कबो ना बतला तोरे मन से, ना तोरे घरे कबो अउबे करबे। छोड़ दिया हमका। भतार काटा नहीं के, ऐसे कैसे तोका इतना आसानी से छोड़ देबे? रुका तो तोका हम बतावत बाटे, अबे और तोका दो चार लाग दी, तब तोका छोड़ब। बतावा, कहाँ कैसे हिम्मत हुआ है भतार काटा, हमारे बहनी के घर बर्बाद करे का? अरे कलूटो, छोड़िन दिहु हमरे जानू का। आई जा गाड़ू माटी दियाउनु, तोहरे जनुआ गलत या, तुहू का, रुका तो तोहरी बारी बा बकी। ले हो जा गाड़ू माटी दियाउनु, तुहू दो चार रापड़ लगिए, तुहू प्रसाद पाई जा। बोल भतार काटी बोल, अबे अबे हमरे बहनी के घरे, हमरे बहनी के मन से बतलावे अबे, भतार काटी, बोल जल्दी। जिनकू के पप्पा, ए जिनकू के पप्पा, ए लगते दरोगा वाला फोन लगावा था, ए लगते इनका दोनों संभाल धरवा ली थे आज हम। ए का सोचत बाटे? इनके के भैया ना बाटे, जौन मन करे वो करी है। अरे मलकिन, ई लगतन लगाई फोनवा दरोगा के लगे। हमका माफ कर दिया, हम कबो ना बतलावे, हम ना अब इनके घरे कबो ना आवे, हमका छोड़ दिया, जिन फोन करा दरोगा के लगे, हमका जाए दिया। अगर अब दोबारा फोन आ गया ना, अहिया दिखाई पड़ू, तो तोका वही थाना में बंद करवाई के सोटा सोटा वही गाड़ी पे दीवा, ओकरा जान लियो। कि तो आज के बाद ये दिखाई ही ना पड़ू। आ तू है जगाड़ू माटी दियानु, बतलावा वैसी रंडी से। अरे मलकिन, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमका माफ कइ दिया। अब आज के बाद हम कबो ना बतलाब केहू से, हम ना केहू को अपने घरे बोलउबे करबे। हम कान पकड़त बाटे। आज के बाद देख लेन बतलात ना, जौन हाल आज करे बाटे, इहे हाल करब तोहार का जान ले सुन के बतलात तो। अरे मलकिन, माफ कइ दिया हमका, अब कहत हई कान पकड़त हई, कबो ना बतलाबे केहू से।